वाली, मन अगराताटे हम हो गइली पतोह वाली। चूल्हा छेकाई के आयल बा शुभ दिन, आज पूड़ी रसिया बनइहे दुलहिन हमर। आज पूड़ी रसिया बनइहे दुलहिन, आज पूड़ी रसिया बनइहे दुलहिन। का रे ललकी, ई बुढ़िया पगलाए उगलाई गइल बा का? एकरे मुड़वा पे सनक ओनक सवार होई गइल बा का? जनी हमार बड़की जिज्जी, का पता कुछ ओने धई ओई लिही होए। आज के पहिले मैं ललकी एतना बुढ़ंची के कहियो खुश नाई देखनो है, आज एतना खुशी के मारे गावत उवत बाए। ए मोटकनवा ललकी, का मुँह बाय बाय कुल्हिन ताकत बाटा? जा एके पीछे वाला कोठरिया झाड़ पोंछ के साफ कइ दा कुल्हिन। का होई गेल हो हमारी अम्मा, आज वो अपन पिछली कोठरिया का कर साफ करवावत हऊ? कौनो नात बात आवत बाटे का? देखा कुल्हिन, जतना भर हम कही, अउ ओतने भर तन्हे करा, आ ज्यादा सवाल जवाब मत पूछा। आ दखिनाही कहाँ गइल करौछिया? ए दखिनाही, घुघुटाही, इहाँ आ फटाक से। ओके बहिनी सौंपी देई पूड़ी रसिया बनावे के। का हो हमारी अम्मा, का बलौलू है? ए दखिनाही, फटाक से चूल्हवा जराई के आ खीर पूड़ी बना चटकदार के, एकदम चुटकार के। का होई गेल हो हमार बड़की जीजी बूढ़ा के? आज खीर पूड़ी बनवावत है नी, तोहर लोगन के पता बा आज का बा? कुहो भतार काटियो, मालूम रहत त एतना हैरान परेशान का करे खड़ा रहिते। तन्ने ने एतना हैरान परेशान खड़ा मत हुआ, जाए अपन काम करा, देहाती गंवार, कौनो चीज के लूर ढंग नाई बाय, खाली हक्का बक्का मुँह बाय बाय खड़ा होई जाबा। तोन्हन के जेतना काम हम सौंपले बाटी, जा ओतना कै नवा, ए मोटकनवा, तहू जो हाथ पात लगाई के काम कराई ले फटाक से। आज बहिनी हमार बम्बई वाली पतोह आवती बाय। हाँ बहिनी लोगन, सुनले बाटी बड़ी पढ़ली लिखली संस्कारी बिया, बड़ी नीक हमार पतोहिया बिया। ई हमार बड़की जिज्जी, ई बूढ़ा बिया बिया के अथुआ कइले बाटी नी, का एतनी बेर खेतवा में के अथुआ के बिया बोवै जाती बाटी नी? ए हमारी अम्मा, बताए न दे तू हमारी अम्मा कि एतना खास नाता बाते आवता है, एतना खास रिश्तेदारी आवता बाटे, पिछला घर साफ करवावती बाटू और दखिनाही से खीर बनवावती हो, पूड़ी बनवावती हो, रसिया बनवावती हो। आ का बताई भतार काटी ले ले, अब तोन्हन सुनबा त तोन्हन जारी मुइबा, जारी मुइबा, तोन्हन के ने पैरे के नीचे से जमीन सरक जाई। आज लगी तहाँ बड़ा खुश बाटी, आज हम तोन्हन के बताई देत बाटी। हाँ, हमरे छटके बेटउआ के जानत बाटा कुल्हिन ने, जौन बम्बई में पढ़ाइया करत रहल हवे। हाँ, बियाह कइले हल बम्बई वाली मेहरारू से, पढ़ल बिया, लिखल बिया, संस्कारी बिया। आज घरे तोहार लोगन के देवरनिया आवत बिया, जा तैयारी अब करा फटाफट। का रे ललकी दखिनाही, ई बुढ़िया के अवजिया के आज का होई गेल बाय? कुल बतिया में बिया बिया कैसन लगावती बिया? का बताई बहिनी लोगन, ई हमरे छोटकी पतोहिया के, छोटकी पतोहिया के असर बाय। खबै बहिनी आई हमार पतोहिया, हम इडली बनाए के खियाई, डोसा बनाए के खियाई, पाव भाजी बनाए के खियाई, कहती रहलिए, आ कहती रहलिए, अम्मा तुहे शर्ट पहिन पहिन क्लब में लइके जाब नचाइब। हाँ बहिनी लोगन, हमार मौज के दिन लौट जाई। एन्हन के गंवरवन के साथे रह रह के ना एकदम हमहू गंवार बन गयल बाटी। ए बूढ़ा, गंवार के बाय? तू नाई गंवार बाटू? मने जानत बाटू, गाँव देहाती में केतना पहिले के जुग में सब पढ़ावत लिखावत रहल है। का बताई हमार बड़की जिज्जी, जब से अपनी छोटकी पतोही की आवे के खुशखबरी सुनले बाटिन, फूलो में नाई समाती है। हम सोची का होई गयल बाय बूढ़ा की आज पगलाए उगलाए गइल बाटिन का, कि सनक ओनक सवार होई गयल बाय। देखला कुल्हिन ने तोन्हन के अंदर होवे लगल जलनी। अरे एतना हमार छोटकी पतोहिया निक हइये हवे, एकदम संस्कारी बाय, बड़का बड़का घूंघट काढ़ी, तोन्हन की नाई झोंटा घोल के नाई पूरा गाय भर में घूमी। पूरा भरी भर कलाई चूड़ी पहिनी, आ तोन्हन के हाथे में त एक चूड़ी नाई लौकती। मालूमे नाई होत कि तोन्हे शादीशुदा बाटा। चटकदार का पूरा भरी मांग सेनुर पहिनी। हाँ, आ देखिया कुलिन उ नीक नीक साड़ी पहिनी ने कि तोन्हे देखबा एकदम संस्कारी बाय हमार पतोहिया, शहर वाली है त का से एकदम संस्कारी बिया। आ तोन्हन के ना कौनो चीज के पहिने ओढ़े के लूर न ढंग न कुछ बाय, वैसे एकदम गंवरवन की नाही, जहिलवन की नाही रहे ला कुलिन। वैसे भतार काटी लोगन, दलिद्दरउन के बिटिया लोगन, वैसे जरी जरी मरबू देखी देखी हमरे छोटकी पतोही के। आ हमार पतोहिया बड़े बड़कवा घर के बाय। जा, जा, तोन्हे काम करा, तोन्हे त नौकरानी बाटा हमरे छोटकी पतोही के, जा, जा। देखत हियउ हो हमार बड़की जिज्जी, बुढ़िया के चाली भाषा, बोल, रहन सहन, ढंग, आ आज तबै बुढ़िया दुआरी पे बैठली बा टक लगाई के एकदम से। आ यतने दिन से हमने पूरा घर संभारत रहनी है, त हमने केथुओ में नाई है। एनकर छोटकी पतोहिया दुई अक्षर पढ़ी का लिहे बा, महारानी समझती बाटिन ओके। समझा, समझा बूढ़ा हमने इनका का। चला रे ललकी दखिनही, हमने अपने काम पे लग चली। का हमार लाल, आइ गइला हमार बाबू? दुलहिन कहाँ बाटिन? दुलहिन के करवा मन से निकाल के लाए आवा, का करे बैठ के वही में अगोरी हैं? मने जानत बाटा सहरी बाटिन, हमहू जानत बाटी। हाँ, त कह दा कार में बैठ के अगोरे की जरूरत ही नाई बा, जल्दी आवा बाबू। वैसे जानत बाटा तोहर भौजइये बाटिन, तुहें देख देख जरती हैं। ए अम्मा, इहै तोहर पतोहिया हईन। पतोहिया? ई कवन बाबू पतोहिया हमार बाय? अरे मोरे बापा रे बापा, अरे मोरे बाबू रे बाबू, अरे मोरे लाला रे, रुक मैं घरा में से एक ठी साड़ी लइके आवत बाटो, जल्दी से मोर बाबू एके लुगा पहिनाई दे, नहीं तो मोर पतोहियन के समनवा बड़ी बेइज्जती होइ जाई तोरे भौजइयन के। हाँ बाबू, मैं खूब लंबी लंबी हकन ओन्हन के अगवा। अरे मोर बम्बई वाली पतोहिया आई बड़ी संस्कारी रही, यह मेल का लुग्गा पहले रही, यह मेल का सेनुर पहले रही, ई कवनी मेर का बाबू लियाई के आल बाटे लड़की? ले हमार बच्चा, ले हमार पतोहिया, यह तनी लुगवा जल्दी से लपेट लिए, आ नहीं तो जान लिए हमार बड़ा गउँवा में बेइज्जती होइ जाई, हमार नकिया कनवा कट जाई। हम बड़ा बहसली कि हमार पतोहिया बम्बई वाली आई, हमार पतोहिया यह मेल रही। अरे मोरे बाबू रे बाबू, ई कवन नंगी पुंगी लड़की उठा लइले? ए जी, बताइए, मैं साड़ी पहनूंगी? मुझे साड़ी पहनने नहीं आता है। ए बूढ़ी, हम बता दे रहे हैं, हम साड़ी उड़ी नहीं पहनने वाले हैं। अरे हमरे मैडम जी, बूढ़ी नाई हईन, ई मम्मी हईन, तोहर सासू मम्मी हईन, गोड़ धइले वनकर। ए मम्मी है, इतनी बूढ़ी मम्मी है? हम तो सोचे मम्मी अभी जवान होंगी, उनके साथ पार्टी साटी करेंगे, क्लब वलब जाएंगे। आ ये कौन सी बूढ़ी मम्मी है? अरे ये हमार बच्चा है, सड़िया लपेट लिया फटाक से। अरे मोरे बहिनी रे बहिनी, यतनी बेसरमी बाय। अरे दादा रे दादा, जवन एक एक बित्ता का बहिनी कपड़ा पहिन के पूरा टंगरी ढोंढ़ी देखावती बाय। हम तो सोची बहिनी बड़ा संस्कारी होई, भरी भरी कलाई चूड़ी पहिनले रही। हाय रे मोरे दादा रे दादा, अब मैं अपने पतोहियन के अगवा मुँह का देखइबो? सही में हो हमारी अम्मा, तोहार दुलहिनिया बड़ी संस्कारी बा, छोटकी पतोहिया। हाँ, हमारी अम्मा बड़ा नीक बाय। आ ये ललकी दखिनाही भाई, बूढ़ा के देता कुल्ही न रसिया पूड़ी खियावे अपने दुलहिनिया के। हाँ हो हमार बड़की जीजी, हमने तो देहाती गवार बाटी। अब बूढ़ा के छोटकी पतोहिया भाई इंग्लिश वाली बाय, आ इंग्लिश वाली कपड़ाओ पहिनले बाय। बूढ़ा तो केतना फौकाल मारत रहनी, केतना डींग हाँकत रहनी, मोर छोटकी पतोहिया तोन्हन की नाहीं नाई रही। अब का भयल बूढ़ा? कहो हमारी अम्मा, अब बतावा केकरे पैर के नीचे से जमीन सरकली, तोहरे कि हमनेन की? हमनेन का तो करेजा खुश होई गयल। केतना सबेरवा से बैठ के गुनगुनाती रहनिन, गावती रहनिन है। अरे बहिनी रे बहिनी, जैसे लगत रहल बूढ़ा के नोखरे के पतोहे आवती बा। आ सहिए में हमार बड़की जीजी नोखरे के पतोहे बा। तीनों पतोही मन से त एक्को पतोह वैसे नाई निकरिन कि अपन टंगरी देखावे। कोह भतार काटियो, चुप नाई रह पावती बाटू? का चाहती बाटू? गउँवा में चिल्ला चिल्ला बेइज्जती हमार करवावे चाहती हो? आ दो चार दिन में तर तरीका कुल सीख जाई। ए बुढ़ी, हम कोई तर तरीका नहीं सीखेंगे, हम जैसे हैं वैसे ही रहेंगे। ए हमारे मनसेधू, तुम तो मुंबई में इतना बड़ा बड़ा डींग हाँकते थे, मेरा महल है, मेरा इतना खेती बाड़ी है, मेरे सब रजवाड़े हैं, इतना सब कुछ बाय। यहाँ पर क्या है? यहाँ पर तो सिर्फ झोपड़ी पट्टी दिखाई दे रही है। ए मनसेधू जी, ए बताइए, तुम्हारी भाभी ये है? जैसे तो भिखारी दिखाई दे रही हैं। क्या बोल रही है ये? क्यों ये सांप के बिल में हाथ डाल रही है? हे अम्मा, ई तोहार पतोह हईन, तू बर्दाश्त कर सकैलू। अगर हमनेन के कुछ बोलिहैं ने, त मुँह तोड़ के धई देब। हाँ, कुल जेतना मुड़वा पर का बरवा बा ने, उहो बीन लेब। हई जौन आइल हिन बित्ता बित्ता कपड़ा पहिन के, दू चार अच्छर इंग्लिश सीख के जौन बोलत बाटिन ने, हाँ, त हमनेन के अगवा कुल नाई लागी। ए देवर बबुआ, कह दे अपने मेहरिया के ना तनकी तर तरीका में रहा, हद में रहा है। आ हमनेन का नकिया कनवा ने पूरा गउँवा गड़वा में कटावे। मने यह कहू नाई रीति रिवाज तर तरीका जानती रह रही है, त तूहू नाई जानत रहला है। के के साड़ी ओड़ी पहिनाए के लियाए के आई, काहे हमरे बूढ़ा के अरमान पे पानी फेरी देहला? अच्छा, तुम सब गंवार दिखाई दे रही हो, हम भी साड़ी पहन के तुम सबके जैसे गंवार दिखने लगे? चुप भतार काटी, चुप। ए, देखि लिया, हमरे तीनों पतोहियन जैसन तू बनि पइबू भतार काटी। अगर हमरे तीनों पतोहियन के कुछ बोल देहलू ना, त जान लिहा, अब जौने गोड़े आइल बाटू, वही गोड़े लपट के जाबू बम्बई। हमार बहिनी लोगन, एसे बढ़िया त हमार तीनों पतोहिया बाटिन, चाहे जवन कहि के करवाई लियाई, ई हमें बुढ़ी बुढ़ी बोलती बा, हे देखि लिया। तुहू त बूढ़ा कमीनाई बाटू, एतना निक चमकीली साड़ी लिहे बाटू, आज तक हमन के ऐसन साड़ी दिहे रहलू चमकीली? आ ओके खरीद के चुप्पे चुप्पे अइले, पहिले में खरीद के लाइ के धई दिहे रहलू। एक बात हम कहि देत बाटी, कान खोल के सुन ले, आ जवने टरेनी से अइले ह लियाइ के बम्बई से, आ वही टरेनी से लइके ओन्हे चल जो बम्बई, ये हमरे आँखिया से दूर एन्हे कइ दे। ए अम्मा, जन हई रसियउआ पुड़िया बनवले बाटू, अरे आइल बाटिन भाई तोहर दुलहिन बाटिन, तनी चीख चटाए द्या। चुप रहा भतार काटियो, आइल हो जरले पे नमक छिड़का। का रे बाबू, ई बरवा कौने मेल करवावले बा, घोड़ा के पोंछिया से, आ गोजर की नाही का लटकवले बा अगवा? और एकरे देखाई वखाई नाई देत, अगर बियाह तोके करे के रहल है त बढ़िया लड़की खोज के कैले होते। ई कानी खोतर से का करे बियाह कैले हले, चश्मा लगावे के परत बाय। अरे ए अम्मा, कानी खोतर नाई बाटे, फैशन है, फैशन। ए बुढ़ी, ये हमारे बाल में सीधे 20,000 रुपया लगे हैं, जो बोल रही है घोड़ा का पूँछ है। जो तुम्हारा बाल है, वो घोड़ा का पूँछ है। जितने जल्दी हो सके, उतने जल्दी यह नानी के लइके निकर। हम 1 मिनट अब एके देखे नाई मांगत बाटी। निकर जा भतार काटियो हमरे घर से। हाँ, लौट के आया मती हमरे घरे, मुँह मती देखाया भतार काटियो। कुहो बड़की जीजी बढ़िया पतोह मिलली बाय। अरे बूढ़ा कुल ऐंठन रहल सौकेरे से, कुल ऐंठन छोड़ाई देहल। यैसे तेंधे पतोह मिले के चाही, बढ़िया करती बाय। जाए दा हमार ललका बहिनी, अपने है घर का बेइज्जती बदनामी होई, ऐसे टंगरी खोली खोली घूमी, ओसे बढ़िया बम्बई रही, सही रही। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।